मार, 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 पीछे, पीछे, अबे साले बंदा, हाँ, पीछे, पीछे, पीछे। अबे मार हेडशॉट जल्दी से, अबे जल्दी, जल्दी, जल्दी। अरे साले के फोन आवे लगा। हेलो, हाँ बाबू। अरे यार, तू तो चौकासे रात में काम कर रहा हूँ, तुरंत पियास लागी, तुरंत तोरे गुस्सा लागे, जब देखो तब फोन करे, बस ठीक है। अच्छा, लाओ तो ढेर काटा, आराम से आओ तो 2 मिनट रुक जाएगी तुरंत। अरे, आवा तैयार रखबा। चलो। बाबा, बन के रहेला भिखारी बाबा, हम भोला बाबा, बम भोला बाबा, खाला न भांगी के गोला बाबा, हम भोला बाबा, बम भोला बाबा, खाला न भांगी के गोला बाबा, बोल बम। हम चरी के खेत में बैठा बदमाश बोलूं सु, साले मेरा बेटा पानी नहीं लाया, इसीलिए उदास होलूं सु। क्यों रे? का रे सारे, इतना देर से तो कहो कि फोन करे, अभी तक का करत रहते हैं? इतना देर लगो भी पानी लावे में, और सारे डलोइये का होइए रे पनिया का? अरे बाबू, अब की सावन में तुम कुछ भुला तो तबे हम पानी भुलाई गिलावे का। हैं? अब तू गया बेटा, अब तू। अब बोल। ससुर, 80 साल के माँ उमर होई गे, आज तक साले हम अपने जमाना में जौन जौन चीज करे बाटे, इतना लौंडियाबाजी करे बाटे, उन्हन बेचारिन के हम नंबर ना भुलाने आज तक कबो। और तो सारे हमका बताओ तो भुलाई गे, का भुलाई जा तेरे बता पहले। अरे साले, अपने बाप के सामने तो सीना तान के खड़ा है, और साले देखा था कि नजरिया, सारे नजरिया गाड़ दे, नजरिया नीचे करके बात करे हमसे, बताई दे रही सारे हो। चल जल्दी चरी काट। हे भगवान, क्या जुल्म है। सारे हम खुदे जाती पानी पी के आवे, लेकिन हमरे अब तक सारे एक बोझ चरी काट के रखे रहे, बताई देते। ये क्या है? काहे डमरू बाजत है वो? अरे जनुआ के डमरू बाजत है रे। अरे बाबू, हमका ना पता बा, पता ना कहाँ डमरू बाजत है, हमका ना पता बा। चल अच्छा, ते साले आप एक काम कर, जौन सब बोल बम जात हो, डीजे में बजा, वहीं तबे बाजत होए। चलो बारी बार डमरुआ कहाँ बाजत है, हम जान नाहीं पावत है। चलो कतौ दिखात नाहीं बा। जय हो भोले बाबा की जय हो भोले बाबा। तब सरवा हमार बेटौना कहत रहा कि बाबू अब की तो कुछ भुलाता, अबहीं की याद आई के भोले बाबा। हर बार हमार बेटौना के सारे के भेज देत रहे बोल बम, अब की ना भेजे वही आटे। तुरंत अपने बेटा के भेजत है, रुका। कहते बेटवा बोल बम जाबी? चलो। सो हेलो दोस्तों, राधे राधे। तो मेरा एक कॉमेडी वीडियो आप लोगों को कैसा लगा, कमेंट में ज़रूर बताइएगा। और हाँ, अगर आप चैनल पर नए हो तो सबसे पहले चैनल को सब्सक्राइब कीजिए। और बहुत जल्द मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय बाय।